हमार तो ठीक है भौजी डार्लिंग, आपन बतावा। कि तो भौजिये कहले, कि तो डार्लिंगिये कहले। ऐ जा देवरू जस बाहा तू ना। अरे भौजी, जब हमार तोहार संबंध दूसर होइ गया, तो का भौजी देवर लगाए हुआ है? तू हमें देवर जी कहा ना, हम तुम्हें भौजी कही। हाँ, बाबू सोना डार्लिंग कह के गोहरावा जाई एक दूसरे के। का कहा था, बोला? उहे तो हमहू चाहित है, नहीं, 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 डार्लिंग, सोना बाबू करेजा हमार, उहे तो हमहू चाहित है। बतावा करेजा, सब बढ़िया है? आवत है? गाँव में आवे के मन नाई कहत का तोहार, हैं? अरे भौजी, अब का बताई अपने जियरा क हलिया, तोहसे कैसे बताई? मना त एस कहा था, तोहके एक झलक देख ले त हमरे दिलवा में सुकून आई जाते। हाँ, बहुत मन कहा था तोहे देखे के। जियरा एस कहा था कि तोहार हथवा पकड़ के तोहे चूम लेई। हाँ, लेकिन हमार जौन मलिकवा बा सरवा, उ छुट्टिए नहीं देता है। अच्छा तो ठीक बा डार्लिंग, एक बार और कहब अपने मालिक से, जब तू इतना कहता ही हो तो। ए हमार सनम देवरू, सुना हमार बात। काम करे तू ओकर नौकरी चाकरी छोड़ दे, तू ही चला आवा गाँव, हमार तोहार संबंध भी बना रहे। ई काम उम अपन ढूंढ लिए, नहीं तो दुकान डलिया धइ लिए, एक दूसरे के देखा जावा जाए और मिला जावा जाए। दिन भर एक जौन दुख दर्द रहे, एक दूसरे में बांट लिया जाए। हम तोहरे बिना एक पल न रह पाई। जनबे करत है तोहरे भैया में अब उमेर के बात नहीं रह गए। ए, बुढ़ौती में कौने जवानी छाए? देखा देवरू, अब तोहर भैया हमरे लायक नाय रह गए हैं। हाँ, तो तोहे हम एक बात बताई देत हई, ठंडी के मौसमो आवत बाटे, हमके मर्द के जरूरत पड़े। हाँ, ठीक मारी कह देत हई कि चला आवा चुपाई मार के, नौकरी चाकरी छोड़ के, नहीं कहूँ हम और लवंडा पटाई लेब ना तो रह जाबा ताक के। ई मत कहा कि ई का कह दू भौजी हमरे साथे। हाँ, कान खोल के सुन लो, चला आवा। अरे नाई नाई भौजी, ऐसन मत करू, हमके धोखा मत दियो। हम आज के आज छुट्टी लेबे और आज के आज टिकट कटाई के हम आइत है गाँव। तो ऐसे परेशान ना होवा ई कुल के खातिर। हाँ, अब हम वहीं आवत है, अपन कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहब। ऐसन तो हम ना होए देब बिल्कुल भी कि हमरे रहत कहूँ और लवंडा तू पटावे जा। हम आवत है और ठंडियो आवत बाटे, एक दूसरे से प्यार मोहब्बत खूब किया जाए, मिला जुला जाए। हाँ, बढ़िया मौका बाटे, वहीं आओ गाँव में अपन काम धंधा ढूंढ ले, वहीं कमाब खाब, वहीं तोहरे साथे रहबे। हाँ, तो अच्छा, अब चला, फोन रखत है, नहीं अब केहू आई जाए ना, सुन ले, तो हमार सबे के भंडा फोर हो जाए। हाँ, ठीक है, तो हम ई कुल रिस्क उठावे नहीं चाहित। हम इहे चाहित है कि हमार सबे के रिश्तो बरकरार रहे और केहू कानो कान भनक भी न लगे, एक दूसरे के कामो चलत रहे, रिश्तो बना रहे। ठीक है हमार देवरू? हाँ, हमार भौजी ठीक बाटे। I love you हमार भौजी, I love you. हम तोसे बहुत प्यार करे लागेन। भौजी, हमार तोहार जौन रिश्ता रहा ना, ई रिश्ता मोहब्बत में बदल गवा। हम तोरे बिना एक क्षण न रह पाउब। हाँ, तोरे अस मेहरारू किस्मत वाले के मिलत है, जैसे हम किस्मत वाला है, तू हमके मिली हो भौजी। का हम बताई भौजी, हम बहुत एकदम व्याकुल बाही तोरे बिना। अच्छा ठीक बा है, ई कुल छोड़ा बात है, जल्दी चला आवा, फिर एकरे बाद खेते कियारी अपन काम के बहाने, हाँ, मिला जुला जाए, अपन एक दूसरे के दुख सुख बतुआवा जाए। जौन महीना भर का, दिन भर का बात रहे ना, वही बतुआ लेवा जावा करी। हाँ, तो और टिकट उकट कटाई के चला आवा हाली। ज्यादा देर ना करा, हम तो कही थे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम आजे निकली था, आजे के आज। ठीक बा, अच्छा फोनवा रखा थे, बाय बाय, लव you. Love you करेजा। चला बहनी, अब हमार देवर बबुआ आइ जात हैं ठंडी में, अब हमें ठंडी न लगे। ये का बताई बहनी, हमरे मर्दे में अब कौनो दमई नाय रह गवा बा है। हाँ, एक मारी हम सोचे दूसर लवंडा पटाए से अच्छा अपने घरवे में अपन देवरवे पटाई ले, हैं, घरे में अपन रिश्तो बरकरार रहे और एक दूसरे के कामो चलत रहे। आजा आजा पिया अब तू आजा, तुझसे मिलने की चाहत हुई है। आजा आजा, आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है। आजा आजा, आहा। अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी, कहाँ बाटू सब जनी? अरे दादा, हमार बेटउआ आइ गए। हाँ, सुगना आइ गए। आवा, आवा बच्चा, आवा, आवा, बैठा खटिया पे। हमार लल्ला, ए माँ पुतनुआ तू। आया ना बेटवा, अचानक आइ गया। अब भैया, ऑफिसिया में छुट्टी होइ गया का? छुट्टी लेके आए है गाँव घूमे बेटवा? देख अम्मा, तोसे हम झूठ तो बोलब ना। अब भाई, कई दिन झूठ बोल के काम चले, उ का हउ ना, अम्मा, हम ऑफिसिया से निकाल उठा है। अयो, काहे बच्चा? ए अम्मा, हमार उहाँ मन नाही लागत रहा, और का जनी काहे हमार मुड़वा बहुत पिरात रहा, कामो ओम नाही कइ पावत रहे ऑफिसिया में। तो दैया जब से गए तब से और हमार मन नाही लागत रहा। मारी हमार जौन मालिक रहन, हमके निकाल देना ऑफिस से। ठीक मारी अम्मा, हम चला आए गाँव, यहीं नौकरी चाकरी ढूंढ लेबे, नए दुकान डलिया कुछ खोल लेबे, यहाँ अपन कमाब खाब, अपने परिवार में रहब। तो सबके बिना हमार मन नाही लागत रहा परदेस में। कुल के मारी हम चला आए रे अम्मा। का होई गया हमरे बेटउआ, केतना नीक सुख रहा, तनी का होई गया, भगवानो ना ढंग के जिए खाए देत हन। इस काम धंधा करत रहन, अपन पैसा पावत रहन, पगार उगार भेजत रहन, केतना नीक सुख रहा हमार बेटवा, हंसत खिलखिलात रहा, का जनी का होई गया हमरे पुतनुआ के। अच्छा बेटवा, टेंशन मत ले, यही रहा तू, अपन करा धरा, खा पिया, घर परिवार में रहा। हाँ, हम तोहे देखत रहा, आँखी सोझे त हमरो तसल्ली रहे। देश परदेश रहता ददाई, तोहे कुछ हो जाते तो मैं सब ख्याल न रख पाए। बढ़िया किया लाल जवन चला आया, यही अपन करा खा, हम ही जवन होए कुछ करब सेवा टहल तोहार सबे के। लड़के बच्चा कुछ न होए, हमरे आँखी के सामने रहे, जिए जागे अपन कमाए खाए। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ मरोराइ गे रे? कहाँ बिलाइ गे रे गुटैया भतरा काटी? ए बेमनवा के बिटियवा, आ देख तोर भतरा आइ बा, हमार बेटउआ आइ बाटे। ए पानी दाना लइके अउबे, ऐसे बैठा रहे भूखे पियासे? गौने दुलहिन बन बन बैठत गई हो बिली में। हाँ, जब बने के रहा तब नाही, तब गाँव भर उछंडा मारत रहिन। आज हमार बेटवा आए पानी दाना दे के तो बिली में बैठत गई हैं। अरे जी, आइ गया? आइ तो गएन, का चाहत हो तू, न आई हम अपने घरे दुआरे? अरे नाही जी, हम काहे ऐसे चाहब कि तू न आवा? तो चाहित है कि तू हमेशा हमरे पास रहा, हमेशा हमार परिवार सुखी रहे, सलामत रहे, तो यही चाहित है। जवन तू चाहत हो ना, अब उहै होए। अब कहूँ न जाब, यहीं रहब। देस परदेस रहत रहत हमार जीव कचाइ गे, हमार तबीयत खराब रहा, एक नाते चला आए हम। तो कमाए जाबो न करब, यहीं अपने गाँव देहात में कमाब खाब, यहीं रहब। हमरे खातिर एक लोटा पानी लेके आओ। ये कहा था जी? अच्छा ठीक बा, हम एक लोटा पानी लेके आए तोरे खातिर। का रे अम्मा, कहूँ भौजी नाहीं देखात है? बेटवा, यही कहूँ होए मोटकी, खाए खाए खाली सूते बाटे और कौन कमवे बाटे ओके। कतौ सोए बैठी होए घर में किनारे। अम्मा, ऐसे भौजी के बारे में मत बोल, भौजी तो बड़ी अच्छी हैं। भौजी काम करे या ना करे, लेकिन सुंदरता तो बा उनकरे लगवा। हाँ, दहिजरू पुते हुए सुंदरता लइके उनकर हम चाटब रात दिन। अरे तोके नाहीं चाटे के बा त हमें तो चाटे के हो। का कहे? अरे उहे कहत है कहूँ भौजी नाहीं आई दिमकवा चाटे, उहे कहत रहे, कुछ नहीं। अरे देवरू। अरे हमार भौजी। बस अगोरी थे देवरू, तोहार राह देखी थे। देर काहे लगाई दिया आवे में? अरे भौजी, जनबे करत हूँ, हमार साधन तो रहा नहीं, दूसरे के साधन से आए थे तो देर सबेर तो होबे करे भौजी। इतना प्यार बा ई दोनों देवर भौजाई में, हम केहू के प्यार के नजर ना लागे। हाँ, तुरंते हमार बेटा अपने भौजाई के देखे उठ के गले लग गवा। इतना नीक लागत बा देख के। एकरे मेहररुआ के तो जैसे अपने मर्दवा से कोनो मोहब्बत ही नाई बा। का दलिद्रनी करेठी, आइ के कहते ए जी आइ गए। भतार काटी के अंदर जना खुशइ नाई बाहिन। हाँ, भौजी के देखा इनकरे मोटकी पतोहिया बड़ी प्यारी, बड़ी नीक बा है। भले के काम काज नाई करते घरे के को, लेकिन एकरे दिल में सबके लिए बहुत मोहब्बत है। हाँ। देवरू, हमें ऐसा लागत रहा तू नहीं आइबे। अरे भौजी, ऐसे कैसे हो सकत है? तू बुलावा और हम नहीं आई? तोरे लिए तो हम अपन जान निकाल के दे देब, ई तो आवे जाए वाली बात है। मेल मिलाप होइ गया हो तो बेटवा आवा बैठा हमरे लगवा। भौजी के लपेटे रहबा 10 घंटा, नहीं तो वहाँ दूसर केहू देखे तो कुछ और समझ जाए। माई जे के जौन समझे के बा समझे दे। हमार भौजी बहुत प्यारी है, यही नाते इनके हम अपने गले लगा लिया। हाँ, चाहे जे जौन कहे चाहे जौन समझे, हमें उससे नहीं फर्क पड़े वाला बा। आवा, आवा बेटवा, बस करा, आवा बैठा हमरे लगवा। चलिए अपने डार्लिंग के लिए चाय वाय बनाइ लिया, इतना दूर से थका माना आई हन। जी, ला पनिया लइ आए हैं, पी ला। ए देवरू, पानी पिए था? अच्छा पी ला। देखा तोरे खातिर हम चाय बनाए के ले आए हैं। सोचे टरेने टरेने आए होबा, थका माना होबा, एक कप चाहिए बनाइ लिया अपने देवरू खातिर। हाँ, मलाई मार के एकदम दूध वाले में बनाए हैं एकदम। ए जी, ला पनिया पी ला, फिर एकरे बाद में चाहवा पिया। नहीं तो चाहिए पी के पनिया पीबा तो नुकसान करे। तोके कहेस पानी लियावे के? हमें पियास उआस नाई लाग बा, हमें अमन लाग बा चाय पिए के। भौजी, चाहवा लेके लमवा का खड़ी हो, और तू काहे ना हमरे लगा लेके? या फूक फूक के हमें दा, हम पी। अमल सताए भाई, चाय के आदत पड़ा बाटे। अब मन करत रहा हमार चाय पिए के, बढ़िया किहू जौन बनाए लियाऊ। अब यहाँ खड़ी हो पानी लेके, ले जा लोटा वोटा रखा, भौजी चाय बनाए ना, हम चाय पियब। ठीक है जी, जौन तोहार मना कहे तौने पी ले। हे हमार देवरू, आज फूक फूक के अपने हाथे हम तोहे चाय पियाई। दुलहिन, ऐसे खड़ी ना रहा लोटा के पानी लेके। जा दाल चावल बढ़िया बनाई दे, हरियरा सब्जी लियाई के ओकर तरकारी बनाई दे। पातर पातर रोटी बनाओ, ई नाई कि कोचा अचस पोई देई। बेटवा हमार भूखान बाटे, खाई ले सो के रे। तो ट्रेन के सफर में 2-3 दिन लागत पहुँचे में। हाँ, थका माना है, भूखान होई, और सफर के खाना जनबे के तू नीक नाई लागत। तो जा झटपट कइके बनाई दे, सो के रे खाए पी ले। काहे दुलहिन? कहे सासू अम्मा, तो जाइत बनाई थे। ला हमार सुग्गा देई, पी ले पनिया, हमें जियरे